अरे राम राम लोटाराम ककुआ, हमार तो बहुत बड़ा भाग्य है जो आपके दर्शन होइगा। हम घरा से यही सोच के चले रहन कि लोटाराम ककुआ मिल जाए तो तनी कुछ बातचीत होइ जाए। अब देखो मिलिन गए तुम। राम राम निरहू भाई, अरे हमरो बहुत बड़ा भाग्य है जो तुहार दर्शन होइ गवा। कम से कम घरा से बाहर तो निकरियो, अपने काका के हाल चाल ले। अरे कैसन बात करत हो लोटाराम ककुआ, अरे का हम तोहे भुलाए गए हन हो, हैं? अरे आओ आओ निरहू भाई आओ, अरे भुलाए कहे जइहो यार, तुहिन तो हो हमारी एक मित्र यार। और सुनाओ निरहू भाई, घर के हाल चाल सुनाओ, कस है तुम्हार परिवार भैया, सब ठीक ठाक है? हाँ ककुआ, सब प्रभुनाथ के दया है और आपके आशीर्वाद है, हमार परिवार तो सब ठीक ठाक है। और ककुआ तुआरो तो बहुत नीक होई अब, कहे से तुम्हारी एक लड़िका है जौन तो बड़कवा लड़िका तो डॉक्टर होइगा है, और जौन तुम्हार मंझिलका लड़िका है वो भैया सुना है कि वकील होइगा है। अब ककुआ तुआरो दिन बहुत सुख के आइ गए है नहीं, बहुत मजे में हुई हो अब। अरे निरहू भैया, जी का एक लड़िका डॉक्टर होए और एक लड़िका वकील होए, तो उके बारे में दुनिया तुरंत मेर तो सोची कि बहुत मजे में हुइहैं, लेकिन अंदर से हमार प्रभुनाथ ही जानत है निरहू भैया कि हमार का हाल है। अब कुछ कहा नाई जात है निरहू भाई, का बताई। अरे ककुआ, कहे मजाक करत हो? अरे हम तुसे कुछ उधार व्यवहार मांगे ना आए हैं यार। अरे हम तो तुहार हाल चाल खैरियत ले आए हैं, तू तो मार बहले आवत हो। अतरा मजे में हुई हो कि का बताई थी, बताओ, एक लड़का डॉक्टर और एक लड़का वकील है, तिका बताओ सुख नाई है। जाओ ककुआ, तू हमका भी वही मेर जानत हो यार, तुम जानत हो उधार आने आए हैं, कुछ पैसा रुपया है, वही से नहीं बतावत हो अपने मन के बात। अरे निरहू भाई, तुम रह गए वैसे वैसे यार। अरे पुरखवे वैसे नाई कह गए हैं कि सावन के अंधे कहाँ हमेशा हरियरी नजर आवत है। अरे भैया, तू सुख मा हो तो का सबका एक मेर जानत हो? अरे शंकर जी का दया कहूँ सबके नाई है, तुरे फय तो का हमरे फय हो? हमरे जू के बात है उका तू का जानो यार, सीधे पैरत हो यार, जरे मन लुअन लगावत हो खाली तू। तुहार आदत अभी तनको बदली नाई है, जस पहिले रहो खिस्सू वही में रहो अभी। अरे लोटाराम ककुआ, अरे खिस्सू वाली कौन बात है हो? अरे जिका एक लड़का डॉक्टर होए और एक लड़का वकील होए, तो उका हम ही न कहे, पूरा गौवा यही बात जाने कि लोटाराम ककुआ बहुत खुशी हुइहैं, हैं? और अंदर से भाई कोनो बात होए तो उका जरे बताइहो न, तले कोई का जान पाए है ककुआ। बताओ का बात है ककुआ, बहुत परेशान देखात हो, का बात है? अरे कुछ कहो तब तो जान मिले। अरे का कही हो निरहू भैया, कुछ कहत नाई बनत है यार। अरे ककुआ, अरे का हम कोई गैर हो यार? अरे हमसे ना बतइहो अपने दिल के बात, तो और किसे बतइहो हो? अरे बताओ लोटाराम ककुआ बताओ, होइ सकत है कोनो हम तुहार मदद ही कइ दी यार, हैं? अरे निरहू भैया, गैर वाली कौन बात करत हो? अरे सुनो भाई, अरे का कहते हैं भैया, एक दिन के बात होए, छोटकवा लड़कवा सार निकालिस मोटरसाइकिल बाजार जाए कत्ती। कुछ मेहरुए कहिन कि घर के कुछ खिरची मिर्ची कम है। अब भैया जाए क ओका रहे और सार हमरे पिंडे परिगा, कहिर बप्पा तुहूँ चलो, बप्पा तुहूँ चलो। अरे भैया हमार सहजी मत रहे, बा हमहूँ बैठ लीन मोटरसाइकिल पर ओके पीछे भैया। अब भैया जैसे रोड पर निकारिस तैसे लइके गवा, बस एक ऑटो रिक्शा मइहाँ ठोंक दिहिस दादा। अरे दादा तुसे का बताई दी, अरे हम तो उल्ट गेन वहर खबहा मेर के, और अपना सार परा कोका मेर मुबाए दादा। और हमार भैया सब टिहुना सिहुना मुँह ओभुन भोभुन सब भैया रगड़िगा वही मइहाँ दादा। तबहिन से बैठाने होई गेन दादा, का बताई, बड़ी समस्या होई गई तब से। चल ल्यो, कह ल्यो बात, समस्या में हो। अरे जब तुम्हार लड़का डॉक्टर है तब काहे के समस्या हो लोटाराम ककुआ? का मजाक करत हो, हैं? अरे परेशानी तो हमका सबका होइ जाए, अबे कोनो अखार बखार आइ जाए या कहूँ लड़ भिड़ जावा जाए, टिहुना सिहुना फूट जाए तो समस्या हमरे सबके लिए होइ जाए। अरे तुका कौन चिंता है यार, जब तुम्हारे लड़का डॉक्टर है तब मत तो का कहाई खाए हो? अरे निरहू भैया, वह तो समस्या है, जौन एक लड़कवा सार डॉक्टर है और एक लड़कवा सार वकील है। समस्या तबहिन तो खड़ी भय दादा, रे दादा, तबहिन समस्या खड़ी भय। समस्या? अरे कस समस्या लोटाराम? अरे हमरे कुछ समझ में बात नाय आवत है, तुम्हारी बात कुछ हजम नाय होत है, खुल के बताओ। हाँ। अरे निरहू भाई, जौन लड़कवा डॉक्टर है तौन सार कहत है कि बप्पा रे चोटाए तुका एक महीना से ऊपर होइगा है, तो सड़न पैदा होइ गा है, लाओ दोनों टंगवा तोहार काट दी, नहीं तो गैंग्रीन होइ जाई। और जौन लड़कवा सार वकील है, वो कहत है, "बप्पा, तुम इका दवाई सवाई ना करवाओ और ई घाव का बढ़ाओ, ताकि केस कर्रा लगई वो ऑटो रिक्शा वाले पहियाँ।" अब बताओ निरहू भैया, कतरी बड़ी समस्या सारी दोनों लड़िका हमरे लिए पैदा कइ दिहिन है। हमार तो कोनो लंग मा कलई ना है भैया, का करी? इससे अच्छा तो प्रभुनाथ हमका उठाए लेती तो ठीक रहे।